भजला सीताराम। दिल तो पागल है, फेफड़ा बिकाऊ है। ई का गाय दीन यार गाना? मंगल भवन। एकौ कौड़ी लागत नाही, भजला सीताराम। भजन बिन देहिया कौने काम। का बताई, लड़कवा मोर पता नहीं देखात है कि सरुआ कहाँ गवा। का डाँड़ बाँधे के कहे रहे। आवत तो का भेजित, डाँड़ ओड़ बाँध डावे जाए के। खुश बानी हम तो घरवे में बानी। अब बाबू। चिथरू, का सो? हाँ। कहाँ रहे है? अरे जा, मेड़ बाँधे के रहा ना, बता। हाँ, तो जाए, ओकर मेड़ बाँध के आवा जल्दी से, सही से। कैसे सही से, मतलब ऐसे बाँधे के? नहीं, ऐसे नहीं, ओका हुआँ देख ले, वह डाँड़ हुआँ टूट टाट बाटे, ओका बाँध के आवा और जल्दी से ओका सही करा, तो पानी हुआँ लगावे के बा। पानी लगावे के है का? अउ का? तो मेड़वा बाँधे के कैसे बाँधा जात? ससुर, तोहका कुछ समझ में आवत है, कैसे बाँधा जात डाँड़? तुम ऐसे उठाए उठाए माटी ऐसे डाँड़े पे धर दे। तो काहे मारता है यार बाबू तू? मारता ही यह बरे कि जा डाँड़ बाँधा, ओका सही से बाँध के आवा, पानी चलाए दे, एक पानी हुआँ लगाए दे, काल धान लागे के है, यही बरे मारत ही। तो के करी खेती बारी? तो एकर प्यार से समझा सकत है ना तू? अरे प्यार से नहीं, अउ कैसे समझावत है? बिना मारे समझ में आई तोहरे? हियाँ मारत है, कहाँ जात है बाँधे अपन? हाँ, तू जा। अपन हियाँ देखा, हियाँ हमका ना घुराया। हियाँ देखब, हियाँ हम पानी वानी सेट कर दिए, चला बाँध हमका घुराया, समझे रहा तू अपन। अच्छा, ना घुराउब, जा। हाँ, हम जाते हैं। जल्दी से। चलो। हियाँ सेट कर दिए पानी वानी। दिल तो पागल है, फेफड़ा बिकाऊ है। ई का गाय दीन यार गाना? कुछ भी नहीं गाय पाई सही से। सिखाए के परी जाए के स्टूडियो में लागत है। जाने दे, हमका मेड़ बाँधे के बा, का बताई। एक ससुरी कैती, का बताई, बुढ़वा जौन न कराई डावे हमरे बाबू, अब का बताई, अब चले दे, दिमाग खराब करे हैं हमार। बुढ़िया रहे जवान, बुढ़ौना बुढ़ौते रहे। बैठी यार, हमरे बाबू हुआँ सोचत हैं गोड़त हैं, हम बैठी आराम से बहन, जब तनी तनी गोड़ देब, होइ जाई छुट्टी। कहाँ से कहे यहाँ यार, यही वाला हमका लागत है, यही पातर क्या है, वो बाकी सब सही है। हटा, यही गोड़ देई। मेन बात यार, ओकर उन्हों खेतवा है यार, माटी साटी जाई सारे चिल्लही आए लड़ही बहन। का बताई हो, बुढ़ौना देखे बुढ़िया का। बाँध दिए यार फटाफट। का भा भैया? पट्टीदार हो गया यार, ऐसे काम करबे तू? भवा का यार भैया यार, काहे गुस्सात आया? अरे यार, हमरे कहते पूरी माटी फैला दिया। चार फरुआ में तोहार माटी फैला दीना, बता, बता तू यहाँ। बताओ, मेड़ कहाँ से कैसे रहन तू यार, कैसे कह जावत है? अरे यार, सीधे तो बाटे ना। कैसे सीधा बांधा था? नहीं देखात का यार, तो कैसी दिखा, सीधे तो है ना पूरा। हाँ? ठीक से बांधा, नहीं तो का तू तमाचा मारा ना, भाग जाबे घरे, ये बताई दे। अरे तो भाई, हमारा दिमाग ना खराब करे भाई, बताई देत ही भाई हम। जा अपने बाबू बुला लियो। बाबू हमका भेजे हैं, जा बाबू से मिला हमसे, हमारे दिमाग खराब है, उससे मारे हैं मेरे बाबू हमका, मेड़ बांधे की वजह से। और तू आज भी हमारा दिमाग ना खराब करा। अब मेड़ पूरा फैला देता है, ऐसे करबे? का फैला देता है यार? जा चला जा, अपन जा काम करा। रुका, तोहरे बाबू बुलाई। जा बुला लिया बा, उचार ले बाबू तोरे। बांधे नहीं देता हियन ना, मार खाए हियन, अब आज हियन दिमाग को खराब करता है। आज जे लड़के हैं, समझ में नहीं आवता है मुझे। अरे यार, ओका समझाए के पठाए रहे कि सीधा बांधे, झगड़ा लड़ाई ना हो करे। तो कहाँ पे दिक्कत है? देख ले। चला डटिया हो देखा। तू उल्टा सीधा करत है। अरे का करी यार, उल्टा सीधा ओकर डांटे के सारे तो अब कहे त रहे बस काज, देखा हियाँ कटा हुआ। हियाँ का सही कइ दे रहन का ए? हाँ? हियाँ तो वहू वाले बांधे के रहन माटी, ओमे कम रहन ए पे। हियाँ बांधे त हथी ऊँच बाटे। देख हुआँ खाल बाटे। ओकर कुछ समझ में आवत है? का बा बाबू? एका ऊँच खाल हियाँ रहन देखे, हियाँ कटा बाटा, हियाँ कची धाई देते हैं, हियाँ भे। अरे तो यार। देखत हा, एका हियाँ भे धर माटी। इनका समझाए ला, हमारे दिमाग ना खराब करे भाई, भाई हो जी मार भाई। काहे बरे भाई, का बात है? तो बांधे ना दिया का होगा? ठीक करावा नहीं, तुम्हारी कम सुनत गाय धरी। हाँ, कम सुनत है। एका तू समझावा नहीं, तो उनका फागा मार दे भाई। का बाबू? का भाई, एका सही से बांध है। अरे बस, मारा था 24 मारी ना, एका का करी, तोका पूजी, एका धर दे, हियाँ भे बांध दे, दूसरी कहती ना जाए माटी। अरे तो बहिन, आज हम कहाँ बांधे, क्या बताए जाए? हाँ, यही पर से धर माटी, सीधा करे का। तू एक ही रवा यार, एक ही चढ़ावा, तू बताई देत है तोका हम। एक ही हियाँ खड़ा धर दे माटी। अब की देख ले ध्यान से, अगर कुछ बोला तो समझ ले फरुआ तोहरे ऊपर चल जाई। तोहरे सहूर नहीं बा, को पैसा के नहीं आए। एका ऐसे निकाल के ऐसे आराम से देखा, ऐसे करत काहे ओहमू तो कह दिया था। ऐसे मुड़ा देखा, ऐसे करे हो तो किस तरह करे हो? बाबू, ई कुछ ज्यादा नहीं बोलता है। हाँ, ज्यादा बोलत है, चला, अपन तू काम करा, इनका बोलही तो हइये। ई खेतवा तोहरे नाम है ना? अउ का, तोहरे नाम है का बहिन? बाबू, एक बात बताई। हाँ, हाँ, तोहरे नाम करा दिए पहले। तो खेतवा हमरे नाम करा। अच्छा, अच्छा, हाँ, तोहरे नाम करा दे, तू बेचा, बेच के जा, ऐश करा। अरे, ये सब लगा है। जौन नइकी गइया है, वो ठार। अच्छा, वो खरीदबे? अब का बेच डाई सब, फिर का करे क्या है? अरे, पागल चौका, बियाहे में मिली गाड़ी, तो तू गाड़ी पर हैरान है। बे, मारे ना। मारब नहीं तोका पूजब, पूजब। हम ना बांधो ना, भाग जा भाई, बता दे। बांध, बांध, भाग काहे जाबे? कहाँ जाबे भाग के? बांधे रहो। ऐसे, हाँ, ऐसे धीरे धीरे धर लिया। यही बरे पैदा करे है। धरे रह, हम खंदरत है। धरे रह माटी। नहीं है ना, ऐसे। हाँ, हाँ, चल, चल, रो जिन। गड़िया तोका आई, बियाहवा में पौबे गाड़ी। हमका कुछ नहीं चाही, हमका गाड़ी चाही बस। हाँ, आई, गाड़ी, मेहरारू न चाही। मेहरारू तो चाहबे करी। तब फिर? सुन, एका बांध के, हियाँ सुबह में सगल चेक कइल है। हाँ। आ देखे? हाँ। नहीं ना, ओकरे भाई के मारे दौड़ो रहे, का ताई? अरे, वैसे बोलते रहे बाबू, हम का करी हम? अरे, मारे ओरे नहीं, झगड़ा ना करे, देखे झगड़ा ना करे, नहीं तो उन्हें तगड़ा तगड़ा है, मार देई है। चला ठीक है, का करे जाता तू? हम जात है पानी दे, लगावे बोरिंग का। चला ठीक है, हम बांध हम फैलावत है, आ देखे उन्हन से सावधान रहे। ठीक, ठीक, झगड़ा ना करे। ठीक है बाबू, जा तू। ऐसे यार बोल दिए सारा हमरे भाई के यार, इतनी बड़ी धमकी ओका देता है, हैं? बताओ, हमें छोटे बड़े रहते हुए का मतलब बाटे? कब ए? बड़े? हाँ, छोटे। का करी? का भाई? हमका लोग चीन्हत आंगने बे। हाँ? चीन्हत आंगने। बड़े? बे है। का करी बतावा? इधर यार, हमरे भाइयों के सामने हाथ ताने, हमरो सामने हाथ तानत बा। अरे? मार छोटे का। अरे, खड़ा करा साले का। दंगा करा इसका मारा। अरे यार, बापू और बात है। अरे भाग, भाग, छोड़ दे, भाग, छोड़ दे। बाबू। मारे नहीं। रह गया भाई, बताए।